अरे बच्चा, कहाँ क प्रसाद है? अच्छा, मैहर के। जय हो भगवती माई, जय हुए महारानी, कृपा राखो आपन, जय हुए माता। हाँ, बैठो बच्चा, बैठो। अच्छा, अम्मा तोहार मैहर गए रही, तबे हमका दुइ रोज से नाही देखाए परी। हाँ, नाही, अच्छा किहो प्रसादवा दे दिहो। हाँ, तो कहाँ जाती हो मुन्नी? अरे बैठो 2 मिनट, कबो चाचियो के लगे बैठ जावा करो। हाँ, अच्छा, अबहीं और जगह प्रसाद दिए के है? कहाँ कहाँ देइहो बच्चा? अच्छा, इनके खेलावन भौरिया खिया जइहो? बच्चा, कौनो फायदा नहीं ना, कौनो फायदा। बैठो। अबहीं खूब लाली लिपस्टिक लगाए, चमचमौआ धोती पहिरे बहिरियान अहै कहूँ। हाँ, का जइहो उनके घरे जब मिलबे न करिहें तो। हाँ, कहूँ बहिरियान अहै। तो अब बच्चा, तू तो जानत हो, 2 साल से हमार इनसे बोला बतला बंद है। हाँ, जब से वही झगड़वा भई रही, अरे बहिनी, समझो हम इनके घर कइती निहारित नाही। हाँ, इनका देखे हमका पाप लागत है, हम नाही देखित भैया। हाँ, यस छछंदी मेहरारू से दूरे रहो तबे नीक है। हाँ, 2 साल से ना इके हम घर कइती देखे, ना इके मुँह देखे, ना इके आवाज सुने। हाँ, हम कुछ नाही, हमका कौनो मतलब नाही ना। हाँ, बैठो, बैठो। ई बताओ, ई काहे जौन है 3-4 रोज से खेलावन बहुरिया भचकत चलत ही? हाँ, नहीं हम देखेन, ऐसे चलिहें तो किंचा इनके बायाँ गोड़ जौन है उ भचकत है। हाँ, नहीं जनती हो? हाँ, का जनिहो बच्चा, हाँ, जाए दियो। नहीं, हमका लागत है ई कहूँ फाट परी होइहें। हाँ, अब भुईं मा देख के तो चलती नहीं सोझे। इनके बहिनी हम जब देखित है, इनके आँखी यहरी वहरी मटका करे। हाँ, ई मेहरारू जौन है, इके आँखी सोझ नहीं रहत कबो, यहरी देखे, वहरी देखे, बस सबका देखे करे। हाँ, और समझो बच्ची, चाउमीन वाला, बसाता वाला, चाट वाला, आइसक्रीम, कुछू निकरे, बिना चाटे ई मेहरारू मनते नहीं। हाँ, सबका रोक रोक, सबका रोक रोक। हाँ, अबहीं परवे उ पानी के बसाता निकरा, ओका रुकवाए ली। अब रुकवाए के ई खाब शुरू की, सो हम देखित है हियाँ से, हाँ, हम निहारित है सब। बहिनी, हम उंगरी मा गिनत रहेन, उंगरी हमार कम पड़ गए, गिन नाही पाएनी, इतना खाइस। हाँ, बहुत चटोरी है, बहुत। ई जौन है, बस चाटे कह दियो ई का। हाँ, और कहा है, उसे बसतवा वाले से कहा है, "हमका बड़ा बड़ा बसाता खवाओ।" हाँ, 10 रुपया मा पावे तो उके पूरी ठेलिया खाए जाए। तो जौन है बड़ा बड़ा बसाता, सुरसा से ज्यादा तो बड़ा मुँह नहीं बावे। हाँ, का बताई, इनके सब लीलवा हम देखा करी थे बैठे बैठे। हाँ, तो चलो मरे दियो, का करे क है यस मेहरारू से, हम मतलब नहीं राखी। हाँ, तो जाती हो बिटिया, का अबहीं और जगह ही प्रसाद दिए के है? चलो ठीक है। और सुनो, इनके घरे तू ना आयो, हाँ, अब ननके भाई का भेज दियो, उदय जाए देखो ये तो। और अम्मा से कह दियो कि चाची जौन है बलाए हैं, हाँ, तो आए जइहें, तोहरी अम्मा से बोल बतलाए लीत है, तो थोड़ा जुआन होइ जात है। हाँ, ठीक है बच्चा, जाओ आपन। हाँ, और सुनो, केहू घरे प्रसाद दिहे जायु, तो बस प्रसाद पकड़ाए के तुरंते चली जायु। हाँ, बहुत परपंचिन मेहरारू है गाँव के, बैठाए लेइहें, तोहार समय खराब हुए। अब पढ़े लिखे वाला जौन है बच्चा, हाँ, तू आपन पढ़े लिखे में ध्यान लगाओ मुन्नी। हाँ, और सुनो, हाँ, जाओ, जाओ बच्चा, जाओ। अम्मा से कह दिहो कि चाची बलाए हैं, अइहें जरूर। हाँ, ठीक है, जा बच्चा, जा, हम देखित है, हाँ, जा। हे, धर, धर। ई कुकुरवा जौन है, जा मुन्नी निकल जा, कुछ न कहे, हम बैठी हैं, बैठी हैं, जा बच्ची, हाँ, जा।